भली भए। अरे बहिनी मनोरमा, आओ हरियन बैठा। का बनवारी क माई, दू दू ठो तोहरे पतोह हैं, हैं? ई उमरिया में तू बैठ के चाउर बीनत बाटियो। अरे अब नाहीं आराम करबू तो कब करबू? अरे मनोरमा बहिनी, जौली हाथ गोड़ चलत बाटे तौली चलावे के चाही, काहे हाथ गोड़ कटाई के बैठी जाए? अब पतोहिया हैं दू दू ठो तो घरन तो करते हैं, तनी भर हमहूँ खाई ले तो का होई जाई? ई बनवारी क माई ना, इनके दूनो पतोह इनके साथे इतना अत्याचार करत हिन, लेकिन इनका मुँह खुलत नाहीं अपने पतोहन के खिलाफ। हाँ, एक लफ्ज जो बुढ़िया अपने पतोहन के खिलाफ बुराई बतुआई लियाए, सोचिला चली तनी भड़काए सड़काई के बोली बतुआई अपने पतोहे के बुराई करिहैं अब्बे, लेकिन ई मेहरारू नाहीं करी। हे अम्मा, बप्पा। अरे बेटवा, आज जल्दी आई गए ऑफिस से। हाँ अम्मा, बहुत बड़ा खुशखबरी भी लेके आए है जल्दी के साथ में। का बेटवा, कैसन खुशखबरी? अरे बप्पा, पहले लियो मुँह मीठा करो, मीठा खाई का है। अरे बेटवा, अब हम खाई लेबा, देखो चाय पियत हई। पहले बताओ खुशखबरिया का बाय? बताई थे, बताई थे बप्पा, रुको पहले सबके मीठा खियाई दी। काकी, हलो मुँह मीठा कर लियो। अरे भैया बेट्ठू, हमरे खाए से का होई? जानत हो हमरे बेटवा पतोह नाती नतिगुर सबे हैं, डब्बा देबो तो सबके मुँह मीठा होई जाई। अच्छा काकी, लियो, ले लियो, ले जाओ अपने घरे, सबके मुँह मीठा कराई दियो, लियो। अरे, हमरे सलोनी के पापा इतना जल्दी कैसन आई गइन आज? ए बेटवा, अब तो बताओ कैसन खुशखबरी बाटे? अम्मा हो, हमार प्रमोशन होई गए। अब आज से ना हर महीना हमें पगार अब डबल डबल मिली, डबल डबल। देखा, नास पीटू, बिना अक्कल का मर्दू का हमरे, कैसन आई के डंका पीटत बाटिन अपने महतारी बाप के सामने। अरे, ई खुशी हमरे साथे जाहिर करे चाही कि अपने महतारी बाप के साथे? माई दादा जनावत बाटिन, जानो रोज कुछ न कुछ इनका सबका घटे ही रहा है, जब देखो तब कुछ न कुछ घटे रहत है। अब जान गई ना डबल डबल पगार मिली, तो इन्हीं से जनइहैं, ई ले आ बाबू, ऊ ले आ बाबू। भैया, भैया, ई तो बड़ी खुशी का बात बाटे, ऐसे फूलो फलो आगे बढ़ो, हमरे सबका आशीर्वाद तोहरे साथे बा हमार बच्चा। ऐसे बेटवा, पगरवा तोहर कितना रहा और कितना होई गया अब बढ़ के? अरे बेटवा, कितना तहार पगार मिलत है, कितना तहार बढ़ा, कुल अपने काकी का बताई दियो, नहीं तो इनके रात दिन ना नींद ना आई मारे टेंशन का है। अरे काकी, ज्यादा नहीं, बस 5000 बढ़ाइन है। ए जी, खुशी जाहिर होई गहु अपने माई दादा के साथे, तब अंदरवा चलो, काम बाटे। अच्छा मलकिन, रुको, चली था, देखी था कौन काम है, पहले बप्पा का पैसा दे दी। कौन जरूरी बाटे जी अपने बप्पा के हाथे में पैसा दियावे के, माई के हाथे में पैसा दियावे के? उनका सबके जौन जरूरत बाटे, लाए लाए हमरे सब दियावा जात बा ना, तो पैसा का करिहैं? अब कुछ बढ़िया खबर मिला है, पूरे गांव मोहल्ला में डंका पीटे का है। अरे मलकिन, कैसन बोलत हो? आओ चलो, आओ चलो हमरे संघरिया अंदरवा, बताई थे कैसन बोली थे, समझाई थे तुम्हें, चलो। बेटवा, हमन के नाई चाही पैसा कौड़ी, तहर मेहरारू खुश रहे, तोहे लोग खुश रहो, बस। हाँ, जौन हमन के चाहत रहत है, मिल जात बाटे तो का जरूरत बाटे पैसा कौड़ी का? जा बेटवा, जा देखो तोर मेहरी का कहत बाटी, जा सुन ले, जाओ। चलबू अब? का हो बनवारी क माई, कहत रही हमार पतोहिया तूने बड़ी नीक हई, बड़ा सेवा पानी तहार करत हिन। हम्मे तो नाई लागत बा तोहरे ई छोटकी पतोहिया के देख के कि तहार सेवा पानी तोहरे दुनो परानी करत होई, हैं? ए भौजी, हमार पतोहिया चाहे हमन का सेवा पानी करे चाहे ना करे, तहार काहे इतना कपार पिरात बाटे, हैं? पाई गयो ना मिठाई का डब्बा, अब जाओ घर में अपने खाई के पानी पियो और सुख से रहो, हमन उनके रहे दो, जाओ। हाँ, तो जाबे करब ना हम अपने घरे, कौनो तोहरे घरे डेरे डाले आए है का? हैं? हमें तो बोलत बाटो बिसियड़ी, अपने पतोहिया का अगवा तो नाई बोल पावते हो, बोलतिये बंद होई जाते तोहरे दुनो परानी का है। जा तू कि नाई यहाँ से, ये चाहबे मुँह गरम फेंक दी तोहरे मुँह पे। जाई थे, बड़ा आए बाटे हो। कहा हे बुढ़ऊ, ई दुनो बेटवा पतोहन के साथे कैसे अपने लोग का बुढ़ापा कटी? हमरे तो इहे सोच सोच रातों दिन बड़ा टेंशन रहत है। अरे मलकिन, काहे टेंशन लियत बाटू? हम कोनो मर गए हई? हाँ, जिंदा हई, जिंदा। चाहे केहू करी, चाहे ना केहू करी, अबहिन इतना हड्डी में ताकत बाटे, जौन हम तहार खर्चा, अपन खर्चा उठाए सकित है, हाँ, अपन संभाल सकित है। और हमार छोट बेटवा बाय ना, वो कितना अपने लोग के सेवा पानी करत है, कितना देखभाल करत है। केहू करी चाहे ना करी, हमें पूरा भरोसा बाय, हमार छोट बेटवा हमन का जरूर करी। हाँ जी, बस वही बेटवा के ऊपर भरोसा बाटे, और तो दोनों एकदम से जोरू का गुलाम होई गए हैं। अरे मलकिन, काहे ना गुस्सा आना बाटू, हाँ? का हम कह दिहन? करियन तो नहीं, लेकिन करे वाला तो रहो ना। अगर ना टोकतन, तो सारा पैसा उठाए के माई दादा के अपने दे देते। अरे मलकिन, हमें का पागल समझे हो का? हमार पगार रहा 20,000, जेकर अब दुगना होई गया बाटे 40,000। 40,000 में बप्पा कितना देत रहन हम? 5,000, 5,000 खाली देत रहन, लेकिन तुहू उही में टोक दिहू ना, तो उहो नाई दिहन। तो देहू के नाई बाटे, 5,000 का 5,000 रुपया नाई हुए, फूटी कौड़ी नाई दिए के बाटे अपने माई दादा के, जाने? खात हिन, पियत हिन, दवाई दर्पण आवत बाटे, फल फ्रूट, काजू बादाम, पिस्ता आवत बाटे, खात हिन, मकुनत हिन, तो जरूरी बाटे पैसा दिए के, हैं? बचत करे के सीखो, बचत। भगवान एक ठो अपने लोग के बिटिया दिए हिन, आगे चल के और अपन परिवार बाढ़ी। अबहिन नाई बचत करबो, त का बुढ़ाई जाबो तब बचत करबो का, हैं? आज कमात हो, भगवान ना करे कल के ना कुछ कमा धमा, तो बटोर के जब सहेज के रखे रहबो बचत कई के, तब तो आगे कामे आई, हैं? अरे बाप रे, अपने मर्दे का पट्टी पढ़ावत बाटी, बचत करे का, बचत करे का पट्टी पढ़ावत ही। हाँ मलकिन, सही कहत बाटू। आज अबहिन बिटिया बाटी, कल के और अपने लोग के परिवार बाढ़ी, हैं? आज कमात है, कल के ना कमाई, बचत किहे रहब तबे तो आगे कामे आई। सही कहतू मलकिन, अब सारा कमाई लाए के तोहरे हाथे में करब, तू हमरे घर का लक्ष्मी हो, हमार लक्ष्मी हो। हाँ, तू जैसे अब कहबू हम वैसे करब वैसे, और बचत भी करब। यो मलकिन, 40,000 रुपया बाटे, अब एका धरो, सिरजो, संभारो, बचत करो। लाओ, लाओ, हमसे अच्छा बचत केउ करी ना पाई। जानियो, साग सब्जी, नून, तेल लावे के तोहार जिम्मेदारी बाटे ना, तब देखो हम कैसे साग सब्जी और नून तेल के एडजस्ट करी थे। जौन सबसे सस्ता सब्जी रही, उहे लेके आई, जौन सबसे सस्ता तेल मसाला, नून तेल रही, उहे ले ले आई, सब खाई, बचत होई अब अपने लोग के अच्छे से। ओ, देखो गोरहर का भतार काटो के कैसन बोलत बाटी। ए, सस्ता सस्ता लाई लाई खियाई के हमन के मरबे हैं का? देवर बबुआ कैसन अपने मेहरी के कहे में आई गइन पट्ट से। एक ठो हमरे हइन, केतना हम कोनो चीज कहबे, एक काने सुनिए, एक काने उड़ाई दी हैं। आवे दियो, आवे दियो आज, आवे दे तब उन्हें बताई थे। दिनों रात खेते में खटत रहत ही, सारा घर के कमी पूरा करत हिन, हमरे सब बचत कई ना पाई थे। आ इनके सभे इतना अच्छा खासा कमात हिन, हैं? उहू में इनके सभे कंजूसी करत बाटिन, बचत करिहें, बचत। ए मलकिन, बड़ा तेज से भूख लागा है, खाने में का बनाए हो? आज खाने में तोहरे मनपसंद के सब्जी कटहर के बनाए ही, कटहर के सब्जी और पराठा। आओ, आओ, अब कटहर के सब्जी और पराठा खियाई थे। हमन के सस्तउआ नून तेल दाल चावल खियाबू और मर्दे के खियाबू कटहर के सब्जी। हम जाई थे कुल टिफिन में भर दियब, भर, एको बूंद छोड़ब नाई, छोड़ब नाई, ले जाब कुल अपने मर्दे के दे आई खेते में, जौन दिनों रात खटत बाटिन। ठीक है, जाओ हथवा गोड़वा धो, हम निकाल के लेके आई थे। ए देवर बबुआ, देवर बबुआ। का हुआ भौजी? दिन भर आवारा खान छुछुआत रहत है, ई नाई सोचत हो हमार बड़का भैया दिनों रात खेते में खटत है, ला भौजाई से खाना पानी टिफिन मांग ली, ले जाई दे आई खाए का, हैं? अपना तो एक थरिया खाए के छुछुआत रहत है। हे भौजी, कोनो आवारा खान खाए के छुछुआत नाई है। अम्मा बापा के पैर दर्द होत रहा, तेल लगाई के मालिश करत रहे। तोहरे लोग के तो सूझी नाई, इतनी भर लाव महतारी के सास के अपने तेल लगाई के सार मीज दिए। हे सुनो, देवर बबुआ, घर में कम काम रहत है का? जौन छुट्टी मिल जात है, चली तोहरे माई के गोड़े में तेल लगाई के मालिश करी। हमारे खुदे इतना पिरात रहत है, तो हम कैसे तोहरे माई के सेवा पानी करी? तू कराओ अपने माई के सेवा पानी, और तोहार मेहरी यही मेहरी से करायो, हमन से उम्मीद ना रखाओ। तू तो हम जनबे करी थे, दोनों भौजाई हमरे महतारी बाप का नहीं लग लगबो। कहो हे जेठानी जी, कटहरवा सब्जिया का होई गए? कटहरवा सब्जिया धरा रही का? खत्म नहीं होई? खत्म होई गए। कैसे कैसे खत्म होई गए जीजी? भर कुकर भर के कटहर के सब्जी बना रहा, कहत बाटू खत्म होई गए? अरे तो सुबेरे रोटी सब्जी उहे नाश्ता किहिस खाए खाए, हैं? और भर भर टिफिन ले ले गइन है सब है ऑफिस, हैं? अब हमार मर्दो एको दाई नहीं खाए बाटे ना, सुबेरे नाश्ता रोटी सब्जी खाए है ना खाना खाए है, तो ये खाना भेजाई थे, जौन बचा खुचा रहा तौन धई डाल दिए नुन, कितना रहबे किया, थोड़े से रहबे किया कटहर का सब्जी। तो भगवान जाने कितना रहा, रीर खाए के मारे कुल भर दिए हो भर। अरे बड़की जीजी, तू हम जानी थे, हमसे और हमरे मर्दे से बहुत देखे जरत बाटियो ना। ऑफिस से आ रही, भूखा रही, कहन लाओ दे दी दो रोटी खा लिए, तो देखी तो सब्जिये कुल भर दी अपने मर्द के टिफिन में। हे सुनो मझिलका, ज्यादा टर्राव ना, ठीक है? सबे चार चार दाई खाए, अब मर्द हमार एको दाई ना पावे। थोड़े से रहा हुआ भर दियन तो तोहरे बड़ा किनमिनी लागत बाटे का? ज्यादा तोहरे मर्दे के उ लागत बा ना, तो दूसर सब्जी बनाई के दे दियो, खाई लिए। भौजी हो, टिफिनिया ले जाए के बा कि नहीं? काहे नहीं ले जाए के बाटे नदी गड़ू? तू तो चाहते बाटे कि कोनो हमें काम न करे के पड़े। ले पकड़ो टिफिन, ले जाए दे का अपने भैया के खेते में। ले आओ। लाओ दियो। साग सब्जी नून तेल हमार मर्द भरावे, उ खाही के ना पावे। चोरी चुप्पे भर भर के टिफिन में सबके मर्दे के जात है। चुचुआ भतार काटो, हम सुनबे ना करब तहार। ए बड़का भैया, बड़की भौजी टिफिन भेजे हिन, खाई लियो। बहुत अच्छा कियो खाना ले आयो, बहुत तेज से भूख लाग रहा। हाँ तो भैया आओ खाई लियो। लाओ भैया लाओ, लाओ खाई। लियो भैया खाई लियो खोल के। ए बड़का भैया। का हो छोटकना? ए भैया, हम का कहत हई कि अम्मा पापा के दो चार दिन से काजू बादाम कुल खत्म भय बाटे, उनका सबके कमजोरी भी बहुत होई गया है। अब खाना से थोड़ी ना उनका सबके पूरा प्रोटीन मिली, तो काजू बादाम खत्म होई गया बा, पैसा दे देते तो ले उतन, खातिन पीतिन तनी स्वस्थ रहतिन, गोड़ हाथ हमेशा पिराते रहत है। कुछ पैसा और दइ दियो तो दूध बनाइ देतन, दूध भी पिया कर रोज रात के सूते से पहिले एक एक गिलास। अब 1 लीटर दूध आवत है तो घर में चाय पानी और लड़के बच्चे खाए पी के खतम कइ देथिन, अम्मा पापा के कुछ मिलबे नहीं करत है, बस उहे खाली रूखा सूखा खाना खाइ लेथिन बस। तो दूधो बनाइ देत तो अच्छा रहत। हाँ तो ठीक बा ना, दूध बनाए तो जहाँ तोका समझ में आवे, पैसा हमसे लिहा किहे और 1000 रुपया दे दीथे, काजू बादाम ले आओ अम्मा पापा खरती, और वही में से पैसा बची तो अपने भौजी खरती समोसा लेके चला जाए। ठीक है भैया। ले, 1000 रुपया बाटा है। लाओ भैया। अपने भौजी खरती समोसवा ले जाए, ना भुलाए, ठीक है? चाहे दुइये ठो ले जाए, लेकिन ले जाए। हाँ, जरूर भैया। अरे हमार लाल, कहाँ चला गए रहो? अपने भैया के टिफिनियो देवे गए रहो ना? हाँ अम्मा, भैया के टिफिन देवे गए रहन, फिर टिफिन दिहन, भैया से पैसा मांगेन, फिर बजारे गएन तो लोग खरती काजू बादाम खरीद के लेके आएन, खतम होइ गए रहा, तो खरीद वरीद के बजारे से यह अबहिन क आवत है। अच्छा, एक भाई बचत कइके बटोरे और एक भाई अपने माई दादा के काजू बादाम खवाए खवाए के लुटावे। आवे दियो, आवे दियो, आज संझा कान के अच्छे से हम खबर लेबै। माई दादा काजू बादाम खियाई जियइहैं, का जरूरत बाटे इनके सबके जिए के? कबर में गोड़ लटका बाटे, काजू बादाम खियाई खियाई के साल बढ़ावत बाटिन घरा भर। हमार मर्दे वैसे बाटे ना, जौन अपने माई के ऊपर पैसा खर्चा करता बा। खियाई के बूढ़ी बूढ़ा तो लगता हम काजू बादाम अच्छे से। अम्मा पापा, तोह लोग बहुत कमजोर होइ गए हो, यही से गोड़ वोड़ बहुत पिरात है। यही नाते भैया से कहि के ना दूध भी बनवाई दिए है। अब एक एक गिलास रोज दूध पिया के सुतबो ना तो अच्छा रही। अम्मा हो, एका ले जाके अपने कमरा में धई दिहू। हम ना मिक्सर में पीस के एकर बनाई देब पाउडर, ओकरे बाद दूधे में घोर घोर दियब पिए के, रोज पियू। और दुइ दुइ बादाम भिगावा करब, ओका भी रोज सुबेरे बासी मुँहे खावा किहू। हे देवर बबुआ हे। का भौजी, भैया फोन करके बताए दिन का कि तोहरे खरती हम समोसा लेके आवत हई? लेके आई, लेके, रुको दीत है। ए देवर बबुआ, समोसा खाए के उमर ना तोहरे माई दादा के बाटे, ठीक है? हऊ थैलिया लाओ, हमें दियो हरियन काजुआ बादाम वाला। अरे भौजी, ई समोसा थैलिया है, लो पकड़ो। भैया कह रही कि तोहरे खातिर समोसा लेके आई जाओ, तो हम समोसा लेके आई। एका थैली लियो, उ थैली अम्मा पापा का हुआ है। सीधे से थैलिया काजुआ बादामवा के हरियन दिया था बाटे कि नहीं? अभी उमरिया में काजू बादाम खइहे ना तो पेटझरी पकड़ ली तोहरे अम्मा पापा का। जितना सेवा पानी करो कि पच जाए पच, इतना भी ज्यादा ना करो कि पेटझरी पकड़ लिए। हे लो, यहाँ दियो। ज्यादा शौक बाटे ना अपने माई के काजू बादाम दादा के खियावे के, तो खुद से कमाई के खियाई दियो। काहे अपने भैया के कमाई पे खियावत बाटे? दूध बनाए दिन, काजू बादाम ले आइन, बड़का सहललवा बना बाटिन दूसरे कमाई पे। ए भौजी, हद पार ना करो, ठीक है? तोहर मर्द बाद में होए, पहले अम्मा पापा के बेटवा हुए भैया, तो उनके सबके फर्ज बाटे अपने महतारी बाप के देखे भाले और खवावे पियावे के। तू क्या हो तू बोले वाली? रहि गए हमरे कमाए के खियावे के ना, तब हमहू पढ़त लिखत हई, हमहू अच्छे पोस्ट पे आई, जब पैसा कौड़ी कमाए लागब ना, तब भैया लोग का, तोहे लोग के मुंह हमें नाहीं देखे के रही, ठीक है? हम अपने महतारी बाप के ही करब। इतना घमंड ना करो, ठीक है? हाँ, जब मेहरिया आई ना, तो देखब कितना अपने माई दादा के सेवा पानी करबो। एहरियन लाओ कजवा बदमवा के थैलिया, हम जाई बहस करे के, हमें पास टाइम नहीं है। है लियो समोसा थैलिया और जा यहाँ से भौजी, हमरे पास भी बहस करे के टाइम नहीं बाटे, ठीक है? ना दिया भाई काजू बादाम के थैली। अरे बेटवा, जाए दे, बहस ना करे। काजू बादाम खाब हमरे सबके तो नहीं पची। दे दे, दे दे, बड़की दुल्हनिया के दे दे, उन्हन के ज्यादा जरूरी बाय। अरे अम्मा, दोनों भौजी कम मस्कत बाटी का? हैं? चोरी चुप्पे काजू बादाम पिस्ता फल फ्रूट कुल लाए लाए भैया देत तो हैं, खात तो हैं। अब का जौन तोहन लोग के लइका आई वो उनके सबके चाही। अब भैया, अब जौली के शादी ब्याह नाई भय रहा तौली हमार बेटवे रहिन, शादी ब्याह कइ दिहन तब मेहरारू वो लड़के वाले होइ गइन। अब उन्हन के देखे भाले दियो। हाँ, उनके मर्दन के कमाई होए, खियइहें तो खाब, नाई खियइहें तो नाई खाब, कोनो शिकायत नाई बाटे बेटवा, दे दे, दे दे। ए बड़की दुल्हन, हलो, हलो, ले जा काजू बादाम, तो लोग खा पियो, सुख से रहो, हमन के नाई चाहिए। हलो। काहे दे दियो अम्मा पापा? का करी बेटवा, ई झगड़ा कराई, हैं? झगड़ा कराई? नाई जरूरी बाटे, ऐसा काजू बादाम पिस्ता के, जौन करकच बवाल कई के खाए, उ देहे नाई लागी बेटवा, जाए दे, परेशान ना हो, हमन के कुछ नाई होए, ते टेंशन ना ले। आ जावे ये, कि तो अपने माई दादा के लेके रहे, कि तो हम ही के लेके रहे। आज तो फैसला हम कई के रहबे। हाँ। अरे, ई मलकिन कैसन हमार आज लाल टमाटर भय बाटिन गुस्सा आई का? का बे मलकिन? आई गयो, आई गयो जगतार के। जगतारे तो नाई गए रहन मलकिन, आलू खोदे गए रहन। काहे इतना गुस्सा नहीं हो? जिनको लायक समोसा नाई दी से तुम्हें खाए का, हैं? आग लागे तोहरे समोसा कचौड़िया पे, हमें नाई खावे का बाटे। अरे मलकिन, का बात है, काहे इतना गुस्सा नहीं हो? अच्छा ई बताओ, कब सुधरबो, हैं? कब सुधरबो? कब तू अपने मेहरारू लड़का के बारे में सोचबो, हैं? वहाँ देखो, बिचल का देवरा देवरनिया अपने बारे में सोचत हिन, अपने लड़के बच्चे के बारे में सोचत बाटिन, बचत करत हिन, बचत। सारा कमाई देवर बबुआ लाए के कुल देवरानी के हाथे पे थमाई देत बाटिन। एक पैसा निकलती नाई घर खर्चा के लिए। साग सब्जी जो कहत हिन भरावे के, तो उहो जानत बाटे, सस्ता सस्ता वाला लेके आई है, दाल चीनी। सोचत, आ तू अपने माई दादा काजू बादाम खियावत बाटे महंगा महंगा। अरे मलकिन, का भय तो ले आयन, मंगाई दिहन तो, जाए दियो। बहुत कुछ होई गए, ठीक है? ऐसे काजू बादाम खियाइबो अपने माई दादा का ना, त आदत पड़ जाई, आदत खतम नाई होए पाई। तैसे ऑर्डर लगाए दिहे, बाबू खतम होइगा काजुआ बादामवा। अब उनके लोग नाई बोल पइहे, त जौन टोपिहवा ठु देवरा छोटका बाटे, ऊ तोहसे जाई मांग के ले आई। हमरे इतना पैसा बाढ़ नाई बाटे कि तू खेती किसानी दिनों रात करो आ तू काजू बादाम खियाओ अपने माई दादा के, आ जे एसी में बैठ के ऑफिस पे काम करत बाटे, उ आपन बचत करे, हैं? अपन मेहरारू लड़का भविष्य के बारे में सोचे। अरे इतना नाई बाढ़ बाय, काजू बादाम खियाई तोहरे माई के। खाना खात ही ना, दवाई दर्पण मिलत बा ना टाइम से, त काहे काजू बादाम खियावे जरूरत बाटे? और जिया के बा का? कान खोल के सुन लियो, अगर अपने माई दादा के लइके चले के बाटे, त हम चली जाइत है, हमेशा के लिए तुहे छोड़ि के। हाँ, तू फैसला कइ लियो, हमरे साथे रहे के बा कि अपने माई के साथे रहे के बा, अपने दादा के साथे रहे के बा। अरे मलकिन, नहीं, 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 हम तोहरे साथे रहब। हम तुसे बहुत प्यार करीत है, तुम्हें बहुत मोहाइत है। तोहरे बिना हम नहीं रह पाइब। तू जैसे कहबू, हम वैसे करबै, वैसे रहबै। हाँ, आज से हम कुछ भी नहीं देब माई दादा का, एक पैसा नहीं निकालब। हाँ, केहू के नहीं देब पैसा। तोहरे बारे में, अपने लड़के बच्चे के बारे में सोचब बस। हाँ, ये हम सुने चाहत रहन तुसे। अरे माँ जानू, कितना अच्छा आयो। हमें छोड़ के जाए का बात ना किहो मलकिन, हम मर जाबै। नहीं, नहीं जी, कब्बो नहीं जाबै छोड़ के तुम्हें। एक महीना बाद। ए बेटवा, पप्पू, पप्पू बेटवा। हाँ पापा, का भय? का भय, कुछ तकलीफ बा का? अरे नाई बच्चा, तू तो हमेशा चौंका रहत हो कि हमें सबके कुछ तकलीफ बा का बाय। हमें सब एकदम ठीक है, टेंशन ना ले। अरे अम्मा पापा, भगवान से तो हम इहे प्रार्थना करीत है कि हमार भी उमर तोहरे दुनो जन के लाग जाए, कबो तोहरे सबके कोनो दुख तकलीफ ना हुए। अरे हमार लाल, तोहरे ही तो ठु सहारा बाटे, नहीं तो ई दुनो बेटवा पतोहन के तो उम्मीदे छोड़ दिहे है। अच्छा पापा अम्मा, का करे बोलाए रहो, कुछ काम है? हाँ बेटवा, अब तोहार कुल पढ़ाई पूरा हो चुका बाटे, चाहे जब तोहार नौकरी लाग जाई तो सोचत हई ना बेटवा, तोहरो हाथ पीला कराई दी, शादी ब्याह कराई दी, तोहरो दुल्हन आई जाए। हाँ, हमरो सब देख ली तोहार शादी ब्याह, तोहार दुल्हन, नहीं तो जिंदगी कौन ठिकाना बाटे बेटवा। हाँ बच्चा, अपने जियत जी तोहरो घर बसाई देवा जात तो निश्चिंत होई जातन हमरे दुई परानी। अम्मा, बप्पा, हम शादी नाई करबै, हम शादी कब्बो नाई करब। अरे पप्पू बेटवा, ई का कहत बाटे, शादी नाई करबै? मने जिंदगी भर तू रड़ुआ रहबो का? हैं? बियाहवे नाई करबो? हाँ बप्पा, हम रड़ुआ रह लेबै, लेकिन हम कबो भी शादी नाई करब। हमार लाल, जिंदगी बहुत बड़ी है, ऐसे अकेले नाई कटी, शादी ब्याह तो तुम्हें करही के पड़ी। नाही अम्मा, हम नाई करब। आ काहे हम अकेले हई? हमार माई दादा हमरे साथ में हई ना। अरे बचवा, अमर का घरिया पी के आही का? जिंदगी भर दूनो परानी जीबै, हैं? हमरे सब केतना जियब? तोहार जिंदगी बहुत बड़ा बाटे बेटवा, तो शादी ब्याह कई लियो, परिवार बनाई लियो, तुहू बसाई लियो। हाँ बेटवा, काहे मना करत बाटो बियाह का? तुहे केउ और पसंद हो तो उहे बताओ, वही से हमरे सब बियाह शादी कराई दी। नाई बप्पा, हमें केउ नाई पसंद वसंद बाटे। हम तो अपने दूनो भौजाइन के देख के हम बियाह ना करीत है। कल के हमहू बियाह शादी कइके मेहरारू ले आई, उहो ऐसे निकम्मी निकल गए तो हम का करबै? ना ना, हम बियाह ना करबै, हम तोह लोग के सेवा पानी करब बप्पा। अरे ससुरो, नहीं के तू फालतू टेंशन लिए है। हम जेसे शादी करे कहत है ना, वो हमरे दोस्त के बिटिया हो, बिटिया बहुत अच्छे तरीके से जानित है घरा भर का, बहुत संस्कारी, बहुत अच्छा है। और ऐसे उनका लड़कियों बाटी, लड़कियों हम देखे ताके है बाबू। ए बप्पा, संस्कारी जान के तो दूनो पतोहियन के लाए रहो, ततनी संस्कारी ही तो आवे के बाद पते चल गए। ना ना, हम कह दिहन ना कि बियाह ना करबै तो ना करबै। ए जी, अबहिन तक हमरे सब गलतफहमी में जियत रहन कि घर में हमरे सबके केहू तो बाटे सुनत है, जौन हमन के जानत मानत है, लेकिन केउ नहीं सुनत है, इतना जान लियो, केउ नहीं अपने लोग के जानत मानत है, कोनो सुनवाई नहीं बा, कोनो कदर नहीं बाटे ई घर में हमरे सबका। जानियो, जब ई घर में हमरे सबके कोनो कदर नहीं बा, कोनो सुनवाई नहीं बा, कोनो हमरे सबके केउ बात नहीं मानत है, तो का जरूरत बाटे ई घर में रह के? आओ चलो, चलो हमरे सब कहूँ दूर चल चला जा बुढ़ऊ। हाँ बुढ़िया सही कहत बाटे, हम तो जानत रहन कि हमार छोटके बेटउआ जौन हम कहब तौन मानी, जौन हम कहब तौन करी, लेकिन नाई, दुई बेटवे तो निकम्मा निकली गई, इहो निकम्मा निकल गई। हमन के कौनो बतिये नाई मानत बाटे, तो का फायदा या घर में रह के? चलो बूढ़ा सही कहत बाटे, चलो इन्हन से कहूँ दूर चल चला जा हमहू तुहू। अरे अम्मा, बप्पा, ई कुल का कहत बाटे? हम कहूँ ना जाए देब तोहरे लोग का। काहे नहीं जाए देबो? काहे नहीं जाए देबो? जब हमन का बात नहीं मानत बाटे, हैं, तो का जरूरत बाटे हमरे सबके ई घर में रह के? जहाँ इज्जत नहीं, वहाँ नहीं रहे के चाही। हाँ बेटवा, सोचत है शादी ब्याह तोहर कराई देई, हैं, तोहरा घर बसी जाए, लेकिन हमन के जब बतिये नहीं मानत बाटे तो का फायदा यहाँ रह के? चलो बुढ़ऊ, चलो अपन पैकिंग वैकिंग करा जाए, चला जाए यहाँ से। अरे नहीं हमारे अम्मा बप्पा, हमें छोड़ के जाए के बात ना करो। तोहरे लोग जैसे कहबो वैसे हम करबे, जहाँ कहबो हम वहाँ शादी कर लेबे, लेकिन हमें छोड़ के जाए के बात ना करो बप्पा। अम्मा, हमें छोड़ के ना जाओ कहूँ, जहाँ कहबो जैसे कहबो हम शादी करे के लिए तैयार हई। चलो ठीक है, जब तू मानी गए हो, लड़की तो हमने दुइ परानी देखले है, तुहूँ के अगर देखे के बाटे तो चलो तुहूँ बिहान देख ताक लियो, ओकरे बाद अपन दिन तारीख धई के शादी ब्याह कई के पतोह ले आवा जाई। नहीं बप्पा, हमें ना देखे के बाटे, तोहे लोग देखे हो ना तो पसंद बा तोहे लोग के तो जानो हमहूँ पसंद बाटे। चलो ठीक बाटे, तब पंडित जी से पत्र उत्र निकलवाई के शादी के दिन ठिकाना धराई दीत है और फोन करके उनका सबके बताई दीत है कि ई फला तारीख के दिन ठिकाना पड़ी के बा। वैसे उनके लोग अगोरते हैं कि कब डेट मिले, कब अपने बिटिया के उ घर के पतोह बनाई दिए। ठीक बाटे जी, तब आज पंडित जी के बुलवाई के दिन तारीख निकलवाई के आओ। एक महीना बाद। कहा हे मझिलका, बहुत उड़त रही ना ई देवर बबुआ अपने माई दादा के लइके, अब एनहू के मेहरी आइ गए, पंखिया काट दी काट। हाँ, जौन उड़त रहिन। अब तो समझ में आई बड़की जीजी, हाँ, जौन बूढ़ी बूढ़ा खाए खाए पदुरात रहिन ना, अब ई नाकी में से चना चबुआए वाली दुलहिन लेके आए हैं, देखही में बड़ी तगड़ी लागत बाटी। देवर बबुआ काव करे दिए कुछ? कुछ ना करे दी। हमने तो मर्दे के अपने रोक छेक लगाई ही, उ तो एकदमे रोक छेक लगाई दी, ताके ना दी ताके। इतना सेवा पानी करत देखिए जब अपने मर्दे के छोटका, तब ये आग बबूला होइहैं। मने केउ न मेहरारू ऐसन चाही कि हमार मर्द अपने माई दादा के ज्यादा ध्यान दे, हमरे ऊपर ध्यान ना दिए, हैं? एक दिन बर्दाश्त करिए, दुइ दिन बर्दाश्त करिए, तीसरे दिन नाई बर्दाश्त करिए, तब देखी थे बूढ़ी बूढ़ा कितने मौज से रहिए। तब इतना टेंशन, इतना टेंशन होइ जाई ना कि बुढ़िया बुढ़वा जल्दी मर जइहैं। तो हम चाहित है मझिलका, उहे तो चाहित है कि कब बुढ़िया बुढ़वा मरे, बांट के बंटवारा हुए, हमरे सब अलगे हुए, आपन आपन देखी। आओ देवर बबुआ, आओ, आओ अपन मेहरी लइके। जब उहो तोहरे मुड़वा तांडव करी ना, रोक छेक लगाई कि ई नाई करे के बा, ऊ नाई करे के बा, तब देखी तो का बोलबो तू, हमन के तो बहुत बोलत रहे हो। ए बनवारी के माई, अपने दुलहिनिया के परछत बाटी वैसे झूरे झारे में, पतोहियन से कहतियो नाई गावे बजावे, देवरान पाए बाटी तो। अरे तो काकी लोग तोहरे लोग का करे आए बाटियो? लड्डू पेड़ा खाए? खाबू और लइके जाबू ऐसे का खाली? गौतियो नाई? पाई गेल खाए भरे के? अरे ई बनवरिया दुलहिनिया हो मटकी, ओसे ना ओकर बूढ़ी बूढ़ा के नाई जब चलत है तो तहार का चली, हैं? सही कहत बाटी, बड़ी तेज तड़ाका बाटी मटकी। अरे दोनों पतोहिए तेज तड़ाका हैं, हाँ, ना वसे कम बा, ना वसे ऊ कम बाटे, एकदम दोनों बराबर टक्कर में हैं। अब तीसरकी परछत बाटी पतोहिया का अपने, अब 2-4-10 दिन के बाद उहू के मालूम पड़ी कितनी तेज बा, कितनी का बा। का खुसुर पुसुर करे लागियो, गौतियो नाई, ए चुरकाहा चाची? अरे बहिनी, हमरे नाई आवत आवत है, गाओ चाहे अपना बूढ़ा के जो गवा में, चाहे तू कढ़ाओ दुलहिन, हमरे नाई आवत। ई फंड वाले हुए, चली आई गई लड्डू पेड़ा खाए, छुछुआत। धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। आ गइलू ससुर जी की गलिया हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। धीरे धीरे पाँव रखा दुलहिन हो, बाजे ना पायलिया। हे जी, कब से गोरत रहन, दूधो ठंडाई गए, थोड़ा बहुत होई गरम पी लियो ना। अरे मलकिन, तुम्हें दूधवे पड़ी बा, यहाँ सोच सोच के हमार एकदम से टेंशन से बीपी हाई होता है। अरे अरे अरे, आज तहार शादी के पहिला दिन हुए और आज के दिन ही इतना टेंशन लियत हो, बीपी हाई हुए के बात करत हो, का बात है? ऐसन कौन टेंशन है जौन इतना तुम्हें खाए जात बाटे टेंशन? मलकिन हो, हमरे तीन भाई हई और हमरे दुई भौजाई हई। जौन दोनों भौजाई हमरे हई ना, बहुत नागिन हई। हमरे अम्मा बापू के ना मनतिन जनतिन नाई, आपन सास ससुर नाई, आपन दुश्मन समझतिन दुश्मन। इहे सोच के ना इतना टेंशन होत बा कि कहूँ दोनों भौजी खान तुहू ना हो। मैं दोनों भौजाई लोग पता नहीं का भैया लोग के ऊपर जादू कइ दिए हिन कि भैया लोग भी जौन उनके दोनों जनी कहत हिन तौने करत हिन। अम्मा के बप्पा के तनिको भरी उनके लोग ख्याल नहीं रखतिन, खाए पिए के लिए भी तरसाए लेथिन। कौनो चीज अगर आए जाते देख लेथिन ना तो भौजी लोग छुअर लेथिन छुअर। अगर बीमार पड़ जाए अम्मा बप्पा ना तो लग नहीं लगिहैं पूछे, तो बड़ी दूर के बात है कि का भय अम्मा जी, का भय ससुर जी, कुछ भी नहीं। बहुत तकलीफ, बहुत अत्याचार दोनों भौजाई करत हिन हमरे महतारी बाप के संघरी। मलकिन। इतना सतावत बाटी सास ससुर के दोनों जेठानी जी? हाँ मलकिन, बहुत परेशान करत हिन अम्मा बप्पा का, तनिको सेवा पानी नहीं, दिन रात भगवान से इहे मनावत हिन कि कब बुढ़िया बुढ़वा मराए। सही बताई था मलकिन, बियाह तो हम बिल्कुल करे वाला नाई रहन, लेकिन अम्मा पापा के जिद के वजह से हम बियाह करे किहन है। हम इहे डर बस नाई करत रहन कि कहूँ हमरो शादी बियाह होइ जाए तो हमरो मलकिनिया ऐसे ना होइ जाए, तब हमरे अम्मा पापा का का होई। ए जी, आप बिल्कुल भी टेंशन ना ल्यो, हमार उ खानदान नाई है कि इतना नीचेपन करी। हमार महतारी बाप ना हमें बहुत अच्छा शिक्षा दिए हैं और बहुत बढ़िया सिखाए हैं कैसे अपने से बड़े से सबके इज्जत भाव, कैसे कदर कई जात है। हम एक महतारी बाप छोड़ के आई तो एक महतारी बाप पाए है, तो उनके लोग के साथे इतना गलत तो हम बिल्कुल भी नाई कर सकतन। हे जी, अपने मन से और दिल से ई ख्याल निकाल दियो कि हमहू दोनों जेठानी के जैसे ही करबे सासू अम्मा और ससुर जी के साथ। हम अपने सास ससुर के ना अपन महतारी बाप समझ के खूब सेवा पानी करबे, खूब अच्छे से ख्याल रखब दोनों जन के। सही में मलकिन, कबो शिकायत का मौका नाई देबू? हमरे महतारी बाप के अच्छे से ख्याल रखबू ना? हमरे ऊपर भरोसा करो, कब्बो भी कोनो तकलीफ नाई होई और कब्बो शिकायत का मौका देब तब कहो। आपके वादा भी करी थे कि दोनों जेठान के भी हम सुधार देब, सुधार। अब हम आई गए ना तो टेंशन छोड़ दियो, हम ऐसन कुछ करब ना कि एनहू दोनों जनी सास ससुर के इतना सेवा पानी करिहे, इतना जान मान करिहे ना, मुँहे तकिहे और हथेली पे लेके घूमिहे सास ससुर के, ऐसन कुछ करब तो। का बात करत बाटू मलकिन? ऐसन कब्बो नाहीं हो सकत है, कब्बो नाहीं हमार अम्मा का सेवा पानी इतना देखभाल किए हैं तो अब का करिहैं? करिहैं, करिहैं जी, जरूर करिहैं। खाली बस देखत जाओ, देखो अब आगे आगे हम काव करीत है और कैसे उनके सब जनी अंगुरी पर नाचत ही। हाँ, हमरे ऊपर छोड़ दियो, हम देखाइब आप सबके कि कैसे जान मान और कैसे सम्मान दीहैं सास ससुर के दोनों जेठानी जी। इतना जनिहे मनिहे ना कि जितना अभी नफरत करत ही, उससे ज्यादा प्यार करे लगिहैं सास ससुर से। सही में मलकिन? एकदम सही में जी, देख लियो, खाली बस आपके साथ चाहिए हमें, आप हमार साथ दियो बस। हमार साथ हमेशा तोहरे साथ रही। बस हमार दोनों भौजाई भी हमरे महतारी का अपन बाप महतारी खान जाने माने लागे, अच्छे से रहे लागे, भैया के भी कोनो रोक टेक ना करे और पूरे परिवार के लेके चले, सब कुछ अच्छे से पूरा परिवार मिलजुल के रहे, बस हम यह चाहित है। हाँ, तो ऐसे ही होइ जाई, पूरा परिवार एक दूसरे से खूब प्यार करी और खूब अच्छे से रही, एक खुशी परिवार होइ जाई दम से। हाँ, गाँव गढ़ी देश वाले देखिए ना तो तरास खइए कि परिवार हुए तो ऐसन हुए, ऐसन, ऐसन कुछ हम कह देत तो। तो भैया बाबू बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। अगर वीडियो अच्छा लागे होई तो जरूर कमेंट करके बतायो, और एकर भाग 2 आई जरूर देखो, हमार मलकिन कैसे हमरे दोनों भौजाई के सुधरिहैं और कैसे काव करे वाली हैं कि सासू अम्मा के और ससुर जी के उनके दोनों जनी माने जाने लगी हैं। हाँ, तो मिलित है दूसरे भाग में, तब तक के लिए नमस्ते दोस्तों। अरे जी, दूधवा एकदम ठंडाई गे, पी लियो। अरे मलकिन, हम अकेले दूधवा पियब? तू आधा पी लियो, हमहू पी ली था। चलो ठीक है।